हेलो। हेलो। अरे सीआईडी सर। हाँ, हाँ। अरे हमारी गाय चोरी हो गई है, उसको देखना है आप कैसे। हाँ? अरे यार, गोबर गोबर भरत भरत उबियाइ गए, केतना खात हैं अब जी, हगत यहाँ। इनका भी यहाँ से खाने कम हो गया। ये तेल के बाहर हगें, पता नहीं कितना हगत यहाँ। अरे यार, कहाँ कहाँ भई ससुरी के? अरे यहाँ दम, कहाँ उबिया गए हैं? गोबरे भरत भरत साले थक गए। अरे। का बे? अरे बाबू। हाँ। पैसा ले जाए के बजारे। तोहका सारे रोज रोज पैसे चाहे, हम उबियाए के न पैसे लेबे। पैसे। ना, ना देबे, हम जाबो न करा, हमका पैसा देबे। पैसे नहीं तो सब देवे, ये गोबर बाबू भरे, तोहका पैसे लाग बाटे। ना है, हमका पैसा चाहिए आज। पैसा नहीं, कौड़ी तो कुछ, कुछ नहीं। मारे है दुबिया ले या, सारे बकचोदे वाला काम करे है ना, रोज पैसे, पैसा, पैसे। ना देबे बाबू। हाँ, ना ही पैसा ना दे। जाते फिर, हाँ? जाते नहीं का? हम ना जानी फिर। जा, जा, जाना चाहे जी जाना, हम पैसा ना आए हमारे लगे। अच्छा काम कर दी, पैसा दे दे। नहीं। का काम कर देबे? ना है पैसा। ना है पैसा, नहीं जा। बकचोदे है का बाबू तू? का कहे? एकदम बकचोदे है। नहीं, कुछ नहीं कहे, हम जाते हैं। हाँ, जा भाग। नरक कह दिया, पैसा, पैसा, पैसा। इतना पैसा इनका सारन के दी हम। बतावत हाँ। चली गोबर बहाइन दे है, चली बहा खेते उते में घूम आई। अब चली वहाँ। अरे यार, बाबू बजारी के पैसा ना देन। हाँ यार, बाबू ललकई गइया बहुत अच्छी है। ओका का कहत ही? बहुत बढ़िया मुन्ना। बाबू का देखी तो जाए घरे। लागत है यार कि वो है नहीं। अरे यार, मजा आइ, आज पैसे ढेर मिले और पार्टी होए। बाबू गांड बजरी कही के पैसा न दी है ना, सोचा तहाँ लौंडा सार बकचोदे त है। या बा ललकई गइया। बस, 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 जल्दी से खा लिया है। चल, चल, चल। चल, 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 एमू, चल, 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 भाग चली, चल, चल। खेतवा देख के आए के गोरुआ देखी खाए न कि नहीं सब। हाँ? कस यार? हैं? ललकी गइया का होई गे, राम रे राम। बोल लई गेन का कौनो यार। अरे यार। अब चलते लगावे सीआईडी के पास। हेलो। हेलो। अरे सीआईडी सर। हाँ, हाँ। अरे हमारी गाय चोरी हो गई है, उसको देखना है आप कैसे। अब सीआईडी की यह काम रह गया है कि तोहार भैंस गोरू देखें। अरे सीआईडी साहब, उससे हम बहुत लाखों रुपए उसके ऊपर है हमारा। क्या इतना कमाई देते हैं? और क्या, इतनी ज्यादा दूध देती है, इतना ज्यादा उससे कमाई करते हैं, कौन खोल ले गया इसे? अच्छा, हाँ। लंबी चोरी है। और लंबी चोरी, उससे बहुत रुपए कमाते हैं। अच्छा, छोटे पुलिस वाले सब फेल हो गए, हाँ? सब फेल हो गए हैं। ठीक है, ठीक है, पहुँचते हैं, कल तक पहुँच जाएंगे, ठीक है, पूरी टीम लेकर। कल तक आएंगे? हाँ। अरे सर, अभी तो पता नहीं लग रही है, कल तक तो आएंगे तो हमारा सब बेकार हो जाएगा। अरे, आज एक ही चोर के पकड़े हम हैं, पेलब रतिया में तो बताई थी। अच्छा, अच्छा, चला देखा फिर। चला, रखो फोन। चला, चला, चला। अरे, अरे। आराम से यार। कबे एमे तेल नहीं डाले का आज? हैं? अरे सीआईडी में तुझसे ऑफिसर है यार, कितना पैसा हम देई थी बतावा, पास करी थी, बिल करी थी, एमे तेल तक नहीं गाड़ी में डाल्या। अरे यार, तू सब का यार, ई तेल उल नाहीं बा, खतम है, चला पैदल अब। पैदल चले, अब तोहार साहब पैदल चले। साहब अरे, बन गया, पैदल चला। गाड़ी चाहिए। ठीक है, लगा दे, तोहार सबका नौकरियो चली जाए। चला, आज देखा। का हेरे चलता है? अरे, आज गाय हेरानी है, बहुत बड़ी गाय है। अरे यार, अबे बुजरी गाय बची है। अरे, आए यहाँ जब ऊपर से आदेश आया है, का करी बतावा, गाय चला हेरा। और गाय ओकर इतनी दूध देत रही, कहत रहा जौन कि महीना का हम 1 लाख रुपया का दूध बेची थी। यार। और चला यही बहाने देख लीन जाए गैया कैसे रही ना यार, कैसे रही, फोटो वोटो थोए। हाँ। मतलब तगड़ा करे हाँ, गाँव में आया हाँ तो इंप्रेशन जमाया हाँ। अरे टेंगना सर, आज टेंशन न ले, एकदम फाड़ दे। पहुँच गया है का? हाँ, देखा, कहाँ जानवर? तो बुलावा, बुलावा, बुलावा। जानवर मालिक! अच्छा, तू ही ना यार, जौन फोनवा करे रहा? हाँ, हाँ, हाँ। देखा, पूछा इनसे का का भा है। का भा हो? अरे, यहीं गाय बांधे रहे। हाँ। और रतिया में पता नहीं के खोल लइ गवा। और हमार गइया इतनी अच्छी रही, इतना पैसा कमात रहे ओसी। अब आवा, आवा, वही देखत है, आवा। चला, पहले खूंटक लगे लिया, चला, चला, भाई। या, या। या यहीं बांधे रहे। हाँ। पता नहीं कौन खोल लइ गए। हाँ यार, गौशाला तो बढ़िया बनाया है यार, पैसा कमाई उमाई होत होए। अरे भाई, तू कैसे रही? काहे बांधे रहे हैं? अरे यार भाई, चोल्ला में नाही, ऐसे लाल लाल बड़ी गमा गाय रही। अब जान ला कि बहुत हमारे गांव के आदमी बहुत बदतमीज होते हैं। हाँ। अब हम लोग पुलिस समझ रहे हैं, होम गार्ड समझ रहे हैं, अब हाँ, वही सीआईडी से हैं, अरे, सीआईडी अबे से। सर, क्या बोल रहे? सर, नहीं तो चला जाब हम सब। अरे नहीं सर। हाँ। का नाम है जानते हैं? टेंगना सर। टेंगना सर, 52 मर्डर। तब वो सीआईडी बन गया है। रोहू। मागुर। मागुर। अरे हम सबे तालाबे में जौन अगर मुजरिम हेरान रहत ना, हाँ। पकड़ लाओ जाए। ओका पकड़ा जाए। अरे तो फिर मिल जाए ना। सब निश्चित। तो पहले चोल्ला, चोल्लवा टूट तो ना आया है बे? नहीं, सही है सर। का भा, का लागत है हमें, मागुर भाई, तोका? इनका लागत है चोल्ला में काहे बांधे रहे, तू खूंटा गाड़ के बांधे के चाहिए। नहीं, नहीं, चला ओका खूंटा छोड़ा। तो का लागत है, चोरी भया है कि नहीं, का लागत है? चोरी भया है सर। तोहार मागुर का कहना है? चोरी तो भया है, लेकिन का खियाए रहा हो तू? अरे यार, ए, देखा हो, झुरान पैरा खवावत है। झुरान पैरा नहीं यार, तू 1 लाख रुपया माने रखत भैया, हम रोज ओका कमात रहे महीना में। ये पैरवा खियाए के? अरे यार, पैरवा तोका देखात भाई। एमे का मिला है? कौनो बात ना है, जौन मिलाए होइहैं, हमारे रिसर्च के गोबर से पता लग जाए। अगर ओकर ऊपर तांडव करत रहोगे, तब वो एनहु को पकड़ा जाए, और नहीं चला हेरी। ठीक है, ओकर थोड़ा ले ले, सैंपल ले ले यार। कहूँ गाड़ी के गांठ तो ना मारत रहे हो? का कहे हो? सुन ना भाई, यार चलो सर, पैरा ले ले, रिसर्च करे का, लैब में ले जाते। गोबर, गोबर, गोबर उसका लो। गोबर हगे हो गए है कहूँ? अरे हगेन त बा, देखात नहीं बा। ये यहाँ से डालो। ये वाला, ये वाला, ये। अरे यार, जल्दी यार, हाँ, ये वाला डालो। क्या क्या करना पड़ रहा है, अब गोबर करेगी सीआईडी। बस हो गया, चलो रखो, बस पूरा मत डालो, थोड़ा सा डालो कि रखो उसको और थोड़ा सा, हाँ, बस। इतना रिसर्च के लिए अरे बहुत टेंगना सर, जाए जौन करो, गोबर टट्टी सब उठवा देता तू। अरे उठाना पड़ेगा यार, सब अभी सरकार बड़ी बिहारी जौन छूटाई कर दे। चला, कल्याण में ले चल के देखा जाए। इधरे से गया है ना, लगता है। इधर पंजे का निशान है तो ये, हाँ। बस, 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 सीधे इधर से गया है। चलो देखो, कहीं यहीं कहीं से लगता है चोर लेके गया है साथ में ना। क्या मिला वहां पे, है क्या? अरे देखत है साहब, कहूँ पेड़वा में घुसी हो। और आगे, और आगे देखो, इधर से मिल रहा है उसका निशान। ये जो कौन ताजा ताजा बे? हाँ, हाँ, यहाँ हग गया है। लगता है इधर से गया है, देखो इसको दिखाओ कैमरामैन, यहाँ पे लगता है। ताजा हगी है बे। अरे साहब, अबहीं समझ में आए। इधर से गए है ना? ये लग जात हन, गइया डरा के हग मारे। वो है एकदम ताजा ताजा। इसमें को रखो, सैंपल रखो। अरे साहब, सब पता है के। सैंपल मिला है वहां पे जा, सैंपल अभी करना है। सैंपल ना मिला जितना जितना कहाँ पे। अरे उठाओ, हाथ से उठाओ बे। अरे साहब, का ई सब गोबर सोबर उठवावत है? अरे करो यार, करो। अक्की बता दे, पेमेंट में गद्दारी करिहैं ना बहुत। मार खाएंगे। ना, आपके रोम भाई का बढ़ा देबे हम। हटा देब इनका। हाँ, और क्या? चला। हो गया ना? ले। अरे वो रख रहा। छुआओगा तो सर का तू देता होता है, वो टेंगना सर का। Yes sir. धा कितनी आए जानत है ना? मगरू, इसमें देखो, स्कैन करो। सैंपल है थोड़ा। अबे उसको छोड़ो, इसमें से। अच्छा, इसमें से तो करो। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। वही है यार, मिल रहा है, देखो। हाँ। देखो, देखो, पूरा पूरा मिल रहा है, ये देखो। हाँ, पूरा मैच कर रहा है। यार, वही है। पूरा मैच कर रहा है कि? ऐसा है। हाँ। और चलो जानवर मालिक के पास। अभी? उनसे पूछा जाए कैसे प्रॉब्लम का एक काम करो, इधर से गए। तुम लोग जाओ, वहाँ पूछ कर आओ, ठीक है? जैसा भी हमको रिपोर्ट करो, मुझको वहाँ पर मीटिंग जाना है ऑफिस में, ठीक है? दोनों लोगों का काम ये है, ठीक है? जानवर मालिक के पास चला जाओ। हाँ, मैं जो है निकल जाऊंगा, ठीक है? हाँ। ये लाड़ ज्ञान पेल के चला जात हिन रोज, हमका तो कब फंसाए देत हिन। साहब बना है टेंगना साहब। छोड़ लेंगे पैसवा इनके तुम। पैसवो छोड़ लेब, अब की इनके पूरी पता हम तू ले लेब। और गोली मार देंगे इनका। शर्मा मालिक। हाँ। ऐसा है, तोहार गाय इधर के खोल के लेके गया है। हाँ। पूरा रिसर्च हो गया है। हाँ। स्कैन कर लीन गया ओकर टट्टियो। ओमे गाय दिखाई दी तो। लाल लाल ये है ना? हाँ, हाँ, लाल लाल, हाँ, बिना सींग। हाँ, तो ये बतावा, हाँ। तोरे साथ केउ एड़बाजी तो ना करे रहन? एड़बाजी, एड़बाजी। पैसा वैसा के कारण केउ आए तो ना रहन है? बेटौना आए रहन हमारे। बेटौना? हाँ, मांगे आए रहन पैसा, कहे, "बाबू, पैसे दे जा।" ए, हम ओकर डांट मागुर सर, समझे, बेटौना एक गांड मार लिया। पैसवा ओकर देहे कि नहीं? नहीं यार, पैसे नहीं रहन, कहाँ से देई? अरे यार, वो पियत वो तो नहीं? पता नहीं साला यार, पियत कि नहीं पियत साला। का नाम है तो लड़कियों का? अरे वो का कहते हैं, राजपाल नाम रहा। राजपाल? अरे यार, उ लइ गया होए फिर, वही गाय लइ गया है, वही समझ में आ गया। हाँ, कहाँ है ओका बुलावा, चला तो बताई थी भाई। चलो ठीक है, बुलाओ थी। चला, ए, बड़े साहब को बुला बे। बड़े साहब। हाँ, फोन लगा जल्दी। हेलो। हेलो। नमस्कार। नमस्कार, बोलो रउआ ये। अरे कहा ते आवा, इनके बेटौने पे ले आ गइया। अरे सुना, दुन्नो जने। हाँ। अगर जो उनका काम समाप्त करके ना आया तो फिर बर्खास्तो कर दे दुन्नो जने का। ये है यार। पूरा काम तो कइ देब। करके आया। काम तो कइ देब, लेकिन पैसो बढ़े के चाही। पूरा पेमेंट बराबर रहे। बढ़े के चाही, बराबर न चाही। पूरा रहे, पौआ के साथे। हाँ, ठीक है, चला कइ दिन जाए यार काम। हाँ। ठीक है सर, ठीक है। अच्छा है, देखिए। हाँ, बेटवा कहाँ है, ओके पहले हेरवावा। चलो। आज यार बाबू गाय चुराए के बड़ा मजा आई गया, लेकिन मोबाइल वोबाइल खरीद लेहे है और जूता उता लेहे यार, गजब का मोबाइल है। देखा लाल लाल जैसे सोने चमकत है, गजब यार। मांगुर सर। हाँ। इनका कह दे, बुलाओ, खूब बुलाओ। अरे बुलाओ। यार। ए राजपलवा। हाँ, हाँ बाबू। का करता है बढ़िया? आवत है। अरे यार, ये तो देखाइन में वैसे लागत है। अरे यार। का भा? ये है बेटौना हमार। ये है? हाँ। गाय चुराए है बे? नहीं साहेब। ना चुराए है? नहीं। तो हाँ, सैंपल पैरे का और गाय का दोनों मिला का है, लाइक जा है तुम। नहीं, हम ना चुराए। स्कैन भा है, मशीन सही का हो बे? जान ले। मोबाइल कहाँ पाए? कबे? या। ये मोबाइल कहाँ पाए ही? कुछ नहीं, गिरी रही। गिरी रही? हाँ। चेक करो, यही तो नहीं ले गया? यही ले गए हैं यार, बता रहे हैं, पैर के निशान। सही से बताओ। नहीं ले गए रहे। सही से बताओ, सही से। नहीं ले बे। कहाँ के है? छोड़ा। नहीं ले, हाँ। हम लगभग जेल में लेके हाँ, ठीक है, ले जा, हाँ, तब एक सही है। नहीं साहेब, जेल न ले जा। कहाँ का गाय? ना, हम ना, चुराए ना? नहीं। चल, ले चल बे। नहीं, नहीं। ले चल, ऐसे हाँ, हम ही चुराए रहे। देखा? पैसा ना देन, बाबू बाजार जाए के रहा है, यही बिना आता है। कबे? हाँ। तोरन घरे चोर आ अरे, हटा पहले, इनमें हमको का अचार डाले आए यार? हाँ, तो फिर, हाँ, गाय लौटवाओ, कहाँ बेची है? गाय कहाँ के बे? गाय बाबू पैसे ना देत रहे, हम बेच दे। बेच के का लेहा? मोबाइल, मोबाइल डायमंड के आऊ, जौन तू ले रहे हा। तोरे बाबुए कंप्लेन करे हैं तोरे नाम। गाय बेच दे या पैसा ना आया है। अच्छा साहेब, बाबू कंप्लेन करे हैं। हाँ। कुछ ले लिया, बबुओ को मेरे लिए आया चला। पैसा देने की कोशिश कर रहा है यार ये। बबुओ को मेरे लिए आया चला। नाम जानता है साहब का है मागुर। अरे साहेब, लेन देन चला था। लेन देन ना है, तुम इसके बाप हो ना? हाँ। इसको पकड़ो पहले, हमारे सामने 20 सोटा मारो। मार। 20 सोटा मारो पहले। आ, ये राम! ओ, अरे नहीं बाबू, नहीं, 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 बस करा, बस करा, हम ना करब कुछ, हम ना करब। ऐसे कह दे, जा गाय के लिए। गाय कहाँ बा? गाय चली गई। कहाँ बा? कहाँ से चल गया? अरे फोन ले लेना। ठीक है, जा फोन का। है फोन ऐसे। हाँ, इनका घर से भगा दो यार। जा भाग, भाग। घर से भगा दो। निकल। करना भी है, करता है यार। तेल दे। हाँ। चलो, हम सीढ़ी में काम खलास।